कैसे का ताकत है, हैं? जा दीदी, ताकी ना सकित बाटे, जैसे ही लागत है कि हम ताकी ना सकित बाटे तुहैं। नहीं, नहीं तै ताकब, जैसे तू ताकत ही त हमें मटकी की याद आवत है, मटकी का, ऐसे मटकी घूरत ही हमें, त बड़ा जोर रिस लागत है। का चाहत हू का? मटकी घतन तुहूँ गरियाई चार गारी। हजरिया जाए, तुहूँ बाटियो, मने होल लियो, हमार तकैया मटकी घतन होइगा, मटकी घतन, हमही मटकी घतन होइगा बाटेन, आय? शुरू होइ गई हमार मम्मी मौसी, शुरू होइ गई फिर से। लड़ लियो, लड़ लियो, खाली मुँहे का ना इस्तेमाल करो। हाँ, हथवा गोड़ा के इस्तेमाल कइले, तनी फाइट वाइट कइले, ताकि नीक लागे, नीक एंटरटेन हमन का कइ दियो। लड़ो, लड़ो, मम्मी, मम्मी, मौसी, मौसी, लड़ो मम्मी, लड़ो मौसी, का भा, काहे ना लड़त है यू? देख, देख, हम ऐसा ना घूरा, मेरे नीक नाहीं लागत बाटे। का बताई तो का? अब सही मारा बाबा, का लठ हम ले आई जाबे, जाने लिहे दिहे। होई गई शुरू हमार नानी लोग, होई गई शुरू। अब आवा जल्दी से, अब खाए खाई ले, नहीं जानत ना, यो मटकी जब आई जाई ना, त खा पिए तोहरे लोगन के दुश्वार कई दी, दुश्वार। का चाहत हियो? नहीं खाए पिए चाहत हियो? आ हमारी बिटिया रानी लोग आओ खाई लियो खाए, आवा। परमेश्वरी बहिनी, मने का भरिया दीदी, त बहिर वहिर त नाई होइगा बाटे, आए बहिर वहिर त नाई होइगा बाटे। माई कहती खनवा खाई लो, खनवा चल खाई लिया जावा जाए, चल। हजरिया जाए, ना तोसे हमें बोले का बाटे, और ना तोरे माई से बोले का बाटे। हाँ, कुल के कुल मतलबी बाटे, मतलबी। जा वहीं खा, जा, खाओ, खवाओ वहीं किनारिया खाना। मटकी त देखे जरता है बाटी, तनहरो कम में नाई है, और तनहरो। तो का होई का जात है तनी घरी मा? आ, का होई जात है तनी घरी मा? हमारे नाई समझ आवत है। अब त झुमकवा हमनी के पसवा बाटे, झुमकवा। वो तो कही तो बाटे एक दिन चलाओ, बजारी सजारी चलाओ, आ वहीं बदलवाई लिया जावा जाए झुमकवा। तीन ठू झुमका ले लिया जावा जाए छोटे छोटे, जानियो। जानत हू, यतना पुरान उ सोना हुआ, यतना पुरान, बहुत महंगा बिकाई। हाँ, पता नहीं कै पुस्तक है पुरान सोना हुआ। होशियारी, होशियारी करत ही हमार बहिनी। हे हमार बहिनी रानी, यतना होशियारी ना कराओ। मटकी का हुआ, मटकी के झुमकवा। तनिक भर कम रहो, कम होशियारी मा, नहीं जानत नहीं उतार खैर नहीं। आचार्य जाए त नाई जानत है, मटकी नाई जान पाई, मटकी जाने। अगर मटकी जान पाउती त काहे, हाँ, इतना दिन होई गवा तब पूछती कि का भाई झुमकवा, का भाई। या बहिनी लोग, भैया लोग, बिटिया पतोह हम त हम पीसित बाटे, जैसे चक्की अब गेहूं के बीच में पीसत बाटे घुन ना, वैसे पीसित बाटे हमहू। जानियो बहिनी लोग, भैया लोग, यानी कई लोग, इनके लोग मनई नाई हुए, राक्षस हुए, राक्षस सब जने। हाँ, हमरे बादे, हम त मनइया हुई ना, हम राक्षस थोड़ी ना हुई। का बताई बहिनी लोग, भैया लोग, जियरा त अतना कचाई जात बाटे कि घर वरा छोड़ के भागी जाई, लेकिन का करी का। फिर इनके लोगन के जौन भोला भाला चेहरा बाटे, गिदन गतन रछछवन घतन हुए, याद आई जात है, याद कि छोड़ छाड़ के चली जाब त सुबेरे सुबेरे इनके लोगन के दर्शन कैसे हुई। करिया चंपा बसंतिया, खाए के नहीं बाटे राम दे रे, राम दे खाए के नहीं बाटे तन्हनी के, हैं? भतार काटा लोग कहित बाटे, आए, आए, खाई लियो, खाए नहीं जानत नहीं हूँ। अब मटकी आई ना तब बताई तोहरे लगनी। देखत है अम्मा बलावत ही, चिरौरी करत ही, दीदी चिरौरी करत ही। का चाहत है ते, का चाहत है? अरे लगावे दे, लगावे दे, और तेल लगावे दे, जाने? तेलवा लगइहे तबई नीक रही। हे बहिरिन, बहिरिन रे, बहिर होइगा बाटे, नाई खावे के बाटे। रुक जा, रुक, मटकी के बोलाई दी त बाटे, कही दी था कि उठा के लइके जाई कुल। जानियो, राम देखई त बाटे, अम्मा बलावत हई, अगर ढेर गुस्सा लागी वन्हई ना, त चप्पल है बाहर के मरिया, हमन का बुबुन उबुन फूटी जाई। लेकिन जहाँ तक हम जानी त बाटे, अम्मा आज चप्पल नाई पहिने ही, त टेंशन ना लिए, चप्पल अप्पल से मार नाई पड़े वाला बाटे, जाने। हाँ, नाही ताओ। वैसे ते इतना फिकिर काहे करत है? ते कब मार के डराने बाटे कि आज डराबे? हाँ, हमहू पीट डारी थे, अम्मो पीटत हिन, बाबूजी पीटत हिन, आ भैया पीटत हइन, भौजैयो पीटत हइन, सब त पीटत हिन तो का। गजब बेइज्जती बाटे। हमारे का फुसुर फुसुर बतुआत हइन। अब जो मटकी आई जाई, आए ना त हमारी इज्जत बनाई। कही अपने बिटियन का खाली पेट ताकत हयू, हमरे भाड़ में जाई। आ सही बात बाटे बहिनी, हम चाही त पहिले हमार बिटिया खाए बिटिया, लेकिन ई बिटिया भतार काटिन। तनी का ना सोचत ही हमरे बारे में, तनी का, का सोचत है दीदी, का सोचत है, का चाहत है? अम्मा से पइबे है का चार झापड़? ई खानवा तोहरे लोग अकेले अकेले खात हयू, और गाँव के नहीं मुँह पेट बाटे बूढ़ा। वाह, वाह, हमार सासू अम्मा का बात बाटे, का बात बाटे सासू अम्मा, खाली तोहरे पेट बाटे, आ तोहरे बिटियन के पेट बाटे, तोहरे नाती पोता के पेट बाटे, हमरन के त पेटवा पहाड़े पर लटकाए आए हैं निकार निकार। लिया मटकाऊ, खानवा त खाइत बाटे, चोरी थोरी ना करित बाटे, आय? तुहू बाटी ना खाई देबू, ना पिए देबू, खाली तू नखड़ा करबू, नखड़ा। अरे तुहे खाई के रहता, तू खाई लेती, खाए। इतना टाइम तक थोड़ी ना आगू अरब। मटका तुहे खाए के रहता, तू खाई लेती, खाए। अब का तहरा लग मुँह बाय बाय ताकत आई, दखिनाऊ ललकू, तहरा दोनों जनी कम्मे नाई बाटियो, कम्मे। ई मटकी के पीछे पीछे हमेशा दुतवन घतन लगी रहत बाटियो। नौकर हुआ, नौकर का मटकी? जबान संभारी के बूढ़ा, जबान संभारी के, जानियो नाई। हाँ, हमार बड़की दीदी हमन के लिए खजाना हुआ, खजाना। अब क्या खजाना छोड़ के दूरे नाई भागत है? हाँ, नाही ता। अच्छा, अच्छा, तब मटकी हुए खजाना, हम क्या हुई? हम क्या हुई तहरा दोनों जनी के लिए? हमसे काहे दूरे दूरे भागत हई? जा हमार पीछे परी रहत है, हमरे बिटियन का पीछे परी रहत है यू। जैसे ई लागत है साथ वाथ लाग रहत है हमेशा मधुमक्खियन घतन, हाँ, पछुआए रहत ही। ए अम्मा, मधुमक्खियन घतन नहीं, हमरे हड्डी होई, हड्डी, अनरे कुकुर हुआ है, जैसे कुकुरे हड्डी के पीछे भागत हईन। अजरिया जाए अम्मा, एन्हन का कौनो कंपेयर नहीं बाटे कुकुरवन से। हाँ, एन्हरे वहू से बड़िका बाटी। पता नहीं कौने खेत क मुरई ही, पता नहीं कौने माटी से भगवान बनाइन है कि अनहरिया हमरे घर परिवार में आवे लायक नहीं रही ना। जरिया जाए हमन का किस्मत फूटा रहा। जवन ये अनहरिया हमरे घरे आइ गई बाटी भतार काटिन। ई का बोल दी भतार काटी? अरे दादा हो दादा, अरे दादा, कुकुर बोल दी कुकुर। मटकी के मुँह त देखे लायक बाटे, दादा देखे लायक बाटा। जरिया जाए बहिनी लोग, का करी का, जहाँ बोले लागित बाटे, त अन्हन के बीच में कूदे का जरूरत रहत है, का जरूरत रहत है कूदे का? कौनो जरूरी है कूद कूद आया बीचे में बोला ऐसे चाहिए का कौनो भी चीज? सम्हारे के परी बहिनी लोग, मामला सम्हारे के परी। नहीं मटकी जब बोले लागी ना, त क्या चुप नहीं कराए पाई, क्या नहीं चुप कराए पाई। घरा में आनी तूफान। या बहिनी लोग, भैया लोग, लेकिन हम नहीं चाहित है कि हमरे घर में भूकंप आई जा, हम नहीं चाहित है। का भैया पतोहिया, का भाई, ऐसे ताकत है तो नरिया, बैठ जा, बैठ जा, हमार पतोहिया, हमार पतोहा रानी, बैठ जा, हम तोहरे लोगन का परवस परवस दीत बाटे ढंग के थरिया। अब खाए खाई लियो खाना। का भैंसा काहे ताकत हो? झूठ नहीं बोलित बाटे, हकीकत में तनहन खरती खाना परुसब, हकीकत में। तोहे का लागत है बुढ़ऊ, इतना बेइज्जती करे के बाद हमरा तोरे हाथे खाना खाब खाना? रहाई देव रहाई, हमन का भुखिया मरी गा बाटा। हाँ सासू अम्मा, हमन का भुखिया मरी गा बाटा, मरी, सुसाइड कैली से फसरी लगा के फसरी। हमार तो चाकू गोभी का सुसाइड कैली से जानियो। तोहरे लोगन का बात सुन सुन के टेंशन से तो हम परेशान होई गा बाटन, परेशान। अरे वनहरे अबहिन लड़िका ही लड़िका। हाँ, वनहन के बात का मानत बाटी, जेरा पलई लेत है तनी घरी मा। हाँ, देखात बाटे ना, अच्छा अच्छा लड़िका का महतारी लड़िका बनी बाटी। उ देखात बाटे हमरे आन्हा थोरी ना है न। अब का करी, का करी दादा, का करी, अब का करी? एन्हरे तीन के तीनन का पारा हाई फाई बाटे। अरे हमार पतोहा रानी बिटियन के बात लइका का बैठी आओ। हे अम्मा, जनन का नाई खाए के मन बाटे त काहे जबरदस्ती करत बाटे? जाए नहीं देते, जा मटकी जा, जा, जल्दी जा। ए हमार पतोहा, बिटिया हमार ऐसे बोली जात हैं ढेर ढेर। हाँ, नहीं त उन्हन के बात त दिल पे लिया बाई ना कराओ तनिक जानियो, वनहरन के माने जीराओ। बस बूढ़ा, बस, बस बहुत भय। का वसरी वसरी बोलत है अउरी, यक्का संहरिया बोल दे, संहरिया बस बहुत भय। का तन्हरे बस बूढ़ा, बस बहुत भय, ऊ करे है हो। हमरे या कहित बाटा कि तू खाओ, अब ई खवावा हमरे जाइत बाटे अपने राई, ठीक है? हमन का दोबारा बुलाइयो ना। हाँ सासू अम्मा, दोबारा बुलाइयो ना। ई अपना सेवा अंडा, अही अपने बिटियन के खवावा, आ मटुआवा यहीं बैठा बैठा, ठीक है? हाँ, गदही बनाई दियो। हमरे जाइत बाटे, हमन के भूख ना है, भूख लागी त हाथ गोड़ दिया बाटिन भगवान, बना खाई लेबा खाए। मोहताज नाई बाटे ने केहू के, हथवो बाटे, गोड़वो बाटे, सहुरवो बाटे, पैसवो बाटे, कुल चीज बाटे, कुल चीज, कौनो चीज के कमती नाई बाटे हमरे लगे। चल ललकी दखिनहिया। राम दे, ऐसन एन्हरा फटकार लगावत ही, हमें ऐसन एन्हरा फटकार लगावत हई कि हमार जियरा वरा डेराई जात बाटे। मारि के हमार दिमाग खराब कइ दियत बाटिन। ए अम्मा, उन्हन का टेंशन ना ले, उन्हरा वही लायक बाटिन जाने। चुप भतार काटिन, चुप एकदम नहीं, अब तोहरा लोगन का भूबन फोड़ देब, तोहरा लोगन का पता बाटे काव की हुआ काव। अरे तोहरे लोग सांपे के बिल में नहीं, अजगर के बिल में उंगरी डारे है यू। अब देखो, देखो तोहरे संगरी राम जाने जो अच्छा हुआ है। हे भगवान रक्षा किहो हमरे, हमरे बिटियनी का है। कहत तो ऐसा बाटी कि जैसा मटकी ललकी दखनहिया हमन के निगल जाइए, निगल खड़ा है, डकरावो न ली है। सही समझियो हमारे ना